हमरे मेहररुआ के फोन हुए, परदेस में बिल्कुल मेहरारू रुके नाई देती हमें। हेलो, हाँ, का हाल है? अरे अब आई तो है, बेग ओग लिहा हन, आइ जाबे, काल परवा भरे में पहुँच जाबे। हाँ, का कहती हो? आई चाहे ना आई, पैसवा तुम्हें चाही। अरे दादा, ई बताओ भाई, चारे पाँच दिन भवा तुका 10,000 रुपया दिहन ना, हाँ? और का किहू? का कहती हो? अपने नैहरे लइ गई दे आए, तो मने हम तोरे नैहरे ठेका लिहन? अब तू घर काट काट पाटत हू अपन नैहर आए। बप्पा हमार कहते कि आओ ना, और तू कहती भाग जाओ, तो भागिए घर, तो पैसा कहाँ से मिली बताओ? हाँ? अरे ना, तो तुम ये काम करो, लइ चलो, हम ही कहें बेच डारो और का, लेकिन हमें कोई खरीदबो तो ना करी, हाँ? उसकी माँ ने मुझे बुलाया था चाय पर, उसका रिश्ता पक्का करने के लिए, लेकिन उसके बाप ने मेरे सामने ही बोतल खोल दी और मेरा रिश्ता टूट गया। हचके हैं, हचके हैं, अरे दादा रे दादा, किसी ने सही कहा है कि दिल किसी एक को दो, लेकिन किसी नेक को दो। लेकिन मैं कहता हूँ कि जब तक वो नेक तुम्हें ना मिले, तब तक ये अपना दिल हर एक को दो। अरे दादा रे दादा, अरे दादा, 35-40 साल के लौंडे सोशल मीडिया पर लिख रहे हैं, "I am single." अरे भैया, उसे सिंगल नहीं कहते हैं, उसे रंडुआ कहते हैं, रंडुआ। अरे दादा रे दादा। अरे दादा, हमरे बप्पा के फोन होए, आज कही थे अपने बप्पा से नहीं। अरे दादा, हेलो बप्पा, पाए लागी। अरे दादा, काहे रोई थे? ये बताओ कि पार्सलिए से तू कहा था कि तुहार बियाह कराए दिया, पार्सलियो नहीं करायो, असो फिर ठंडी आएगा और दोहरिया का है। अभी बताओ, असो ठंडी में फिर हम रंडुए मर जाए, ऐसे बिना मेहरारू के आए। कवन परेशानी पड़ता है हम यहीं परदेस में? परदेस में बप्पा अपने हाथे हम रोटी बनाइत है, साग सब्जी अपना काटित है, और ड्यूटी कइके ओवर टाइम कइके आइत है, तो अपना खाना बनाए मरब अपने हाथे, हम यही ना कइ पाइबे, हमार बियाह कराए दियो। अरे दादा, नाही, चाहे काली कलूटी, चाहे जौन में छोट बड़ा, चाहे जे सोई मेहरारू, हम सब का राख लेबे, तू हमार बियाह कराए दे बप्पा, नहीं मर जाब रे दादा। आज मैं अपने घर के बर्तन मांज रहा था तो मेरे पड़ोस वाली भाभी मुझे देखकर हंसते हुए बोली, "देवर जी, मेरे घर के भी बर्तन मांज दो, क्या मेहनताना लोगे?" तो मैंने कहा, "भाभी, आपसे क्या मेहनताना लेना, जो मेरी बीबी मुझे रोज देती है वो आप भी दे देना।" हम गए थे उससे मिलने लाल गुलाब लेकर, ये कहने कि हमरा के दिल देबू का? इतने में उसकी मम्मी ने दरवाजा खोला तो मैंने कहा, "चाची, 2 रुपए में गुलाब लेबू का?" अरे दादा, अरे दादा, बप्पा, ई बताओ, अरे दादा, कि हम का करिए? नाई सेठ एको रुपया नाई हिसाब अभी तक दिहिन, दीपावली के बदियो नाई दिहिन कुछ, तब का करिए? अरे दादा, का? मने तब घर आइबे तब कौन चीज लेके आइबे? तेल, साबुन, नून, तेल, हल्दी, मिर्चा कहाँ से लेके आइबे? एको पैसा न मिली तब, आए? अरे दादा। नहीं, बहुत बेईमान निकल गया सेठवा, लेके आवा ही हमें बझा दी परदेस में बप्पा। अउ हमार मेहररुआ रोजे फोन करती, कहती, "बप्पा, पैसा दे दो, पैसा दे दो।" का करी हम, कहाँ से पैसा दे दियो का? अपना जाई बिकाए जाई, हियाँ परदेस में एको रुपया सेठ देते नहीं हिसाब। हैं? का कहे? हे बप्पा, हम घरे चलाई। जब किसी इंसान को ना उम्मीद से ज्यादा खूबसूरत बीवी मिल जाती है ना, अरे दादा, तो उसके अंदर अपने आप बर्तन मांजने की इच्छा जाग उठती है। अरे दादा, अरे दादा।